मनई। रुका देखी तो चकोटी काट के, तू मनई हो कि भूत? कहा थई मोटका, अब्बे मारब तुहका दुई लाठी ना, तहार दिमाग सही होइ जाए। रुक सारे, रुक। अरे राम हो, अरे मोरी माई, भागा। कहाँ भागत हा सारे? का रे सारे, तै बनवारी भैया खटिया सारे चोरा के ले जात है। ई तो ट्रेलर रहा भैया, पिक्चरिया तो वहीं बाकी ही बा। आगे वीडियो भैया बहुत ही मजेदार हुए वाला बा। लेकिन ए भैया, आगे वीडियो देखे से पहिले जे चैनल ना सब्सक्राइब किए हुआ तो चैनल का भैया सब्सक्राइब करके बेल आइकन दबाइ लिया जा। हाँ यार, बहुत जने यहाँ जे चैनल नहीं सब्सक्राइब किया, खाली वीडियो देख के मजा लइ लिया थे। तो भैया, जे चैनलवा ना सब्सक्राइब किए हुआ तो भाग वीडियो नीचे वाला ललकी बटनिया दबा के चैनल सब्सक्राइब कर लिया जा, ओकरी बाद में घंटियो दबाई दिया जा। भैया, हमहू के यार सपोर्ट करा तोहरे सब यार, वीडियो बनावे में बहुत मेहनत लागत भैया। और यही लागे भैया, वीडियो का लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा खूब। हाँ, ओकरी बाद में चला वीडियो देखा आगे। अब पूरा भैया वीडियो देखा पूरा लास्ट तक, तब मजा आए। हाँ, बीचे में छोड़ देवा तो मजा वजा ना आए। अरे मोरी माई, अरे मोरी बहिनी, अरे मोरी दीदी, अरे मोरी अम्मा, अरे मोरी काकी, अरे मोरी काका। अरे चुलबुला क माई, ना रो, ना रो रे मोटकी, जवन होए के रहा होइगा। अरे भूत, भागा भूत। अरे चुलबुला क माई, अरे चुलबुला क माई, ए मोटकी, अरे कहाँ रे भूत? अरे, अरे, चुलबुला क माई, रुक, रुक। अरे, सड़वाइन, रुका, रुका। अरे, बाबू, बचाओ, भागा भूत। अरे यार, इन्हन का होई का गो बा? देखत हा भैया, हमें देखते सारे कुल भाग गए हो। सुखिया ना रुका साथ ना बुढ़वे। देखत हा, हो देखा हमार मेहररुओ यार भाग गए एकदम भूत, भूत। का जानी कौन भूत देख लिहिस, सड़वैनियो नहीं पहचानत बिया हमें। अरे यार, चली देखी, नाहीं त हमें लागत बा यस भागत यहाँ इन्हन तो भागत भागत पाकिस्तान न पहुँचे। अरे बचावा भूत। अरे रुक रे चुलबुला क माई, अरे कहाँ भागी है, रुक। अबे सुखी ललवा, ई बनवारी इतना जल्दी भुताई कैसे गए बे? अरे सुखी ललवा रुक सारे, कहाँ भाग है, रुक। अरे राम हो, अरे राम हो, ई भूतवा सार हमरे नाव लियत बा। अरे छेदी काका बचावा, ई सार हमहिन का मारे का पहिले, भागा। अरे चुलबुला क माई रुक रे, सड़वाइन रुका हो, का बात यह है, काहे भाग यहाँ रे तो नान? अरे मोरी माई, हमरो नाव लियत बा भूतवा। अरे राम हो, हमको मार डराई का भूतवा। अरे बचा, बचा भैया, अरे बचा लिया हमें। अरे दीदी भागे रहा, भागे रहा। अरे राम हो। अरे भागा दुलहिन, भागे रहा। अरे सुखी ललवा, अरे सड़वाइन, ए चुलबुलवा क माई, रुक रे, काहे भाग हईस? अरे बताओ तो का बात यह है? बचावा गौवा वाले, ये भूतवा हमारे नौवा काहे नाव दौड़ लियत बा? अरे राम हो, बचावा, भागा। अरे रुक रे मटकी, अरे कहा था हमरे गुस्सा ना लगवा, नाहीं जब पकड़ पाउब तब ले लाठी लाठी मारा, बीसन लाठी तोरन का। भागा दुलहिन हो सार, एकदम गुस्सा आई गई तो भूतवा। अरे दीदी, उठते से भागा। अरे राम हो, इन्हन का का होई गवा? दौड़ाए दौड़ाए मार डराइन। अरे मोरी माई, रुकी जा, वही खंडकिया पर की तो ऐसे साइड कट्टा कहीं जाई, तब इन्हन के अगवा निखरी। यस ना। अरे भौजी, भागे रहा, भागे रहा। अरे राम हो, सार पिछवाए ले बा भूतवा। अरे भागे रहा दुलहिन। अरे बनवारी भूता बहुत सार खतरनाक होए। बर्तन वर्तन जौन मंदवाए होबू, खाना वाना बनवाए होबू, तुहिन का पहिले मारे ई सार। चलो भागे रहा। अरे भागे रहा भौजी, भागे रहा। अरे भाग बसंती, भाग। सारे सुखिया, तहिका सारे मजाक सूझत बा। सरऊ बसंती और बबली याद आवत बा इनका। हियाँ जान बचावे के सरऊ करे तो हियाँ बसंती और बबली सरऊ चिल्लाता है। अरे भागा हो दुलहिन, भागे रहा। रुक। अरे का भवा रे तोरन का? का रे मटकी, का भवा तहिका? काहे भागत हइस रे इतना? अरे मोरी माई हो, भूतवा आई का गवा? अब का होई? अब्बे मटका, हम तोहार ई भूत भवानी छोड़ाउब। कौन भूत रे मटकी? कहाँ तोरन का भूत देखात बा? आ हमें तो ना देखात बा। अरे बनवारी बेटवा, तुहका राजू कैसे भूत देखाए? तू खुदे भूत हया। का कहा सारे बुढ़ऊ? मारब अब्बे सारे बीसन लाठी तुहे। सारे हम तुहे भूत देखात हई? सारे बुढ़ऊ, हम तुहे नरेगा में काम देवाएन, लेटरिन दिहन तुहे सारे, आ तू सारे अब भुलाइ गए हमें। हे हमरे जीजा के भूत, हमें न मारा, हमें न मारा, हमें छोड़ दिया। अरे सड़वाइन, ई का कहत हया तू? अरे हम होई बनवारी, बनवारी पांड़े। का भूत भूत कहत हया? जीजा, तू जिंदा है का? जिंदा है? अरे हम मरा कहाँ है? अरे चुलबुल का पप्पा, तू का रे मटकी, तहिका आँखिया से का देखात बा? हम मरा ही कि जिंदा ही? अर्थी में लोटा ही? का रे, कौन कहत रहा कि हम मरि गए ना? अरे जीजा, यह बुढ़वा, यह बुढ़वा कहत रहा कि तू मरि गया। हाँ? हाँ, चुलबुल के बप्पा, नहीं, छेदी काका कहत रहे कि तू मरि गया हा। अब तोहार तेरही वरही कराई, नेवता उवता करावा जाए। अब ओकरी बाद में जौन खेत बारी है, हमही दे दिया, हमही बैठाऊ। अरे सारे बुढ़वा, तोरे इतनी हिम्मत सारे, हमें सारे मरा साबित कइ दिहिस ते। अरे देखा सारे बुढ़वा का, इ तो सारे महादिमागी निखरा। तब तो हम जो थोड़ी का लेट होइगा होइत, तो ई बुढ़वा सार तेरही नेवता उवता सब करवा दियत। सारा ऊ बुढ़ऊ, तो सारे खेत बारी हमार लेबा, हैं सारे? ए दुलहिन, ए दुलहिन, हमें तो लागत बा ई भूतवा या सार, वैसे पलछुआवत बा अपने सबको मारे के ताईं। ए सारे बुढ़वा, सारे हुआँ का हमरे मेहरारुआ का नाम सारे फुसुर फुसुर करत हइस? अरे चुलबुल के पप्पा, तू पूरे जिंदा हा? हाँ? रुका देखी तो चकोटी काट के, तू मनई हुआ कि भूत? कहा थई मटका, अब्बे मारब तुहका दुई लाठी ना, तहार दिमाग सही होइ जाए। यह चकोटी काट के मनई भूत के टेस्ट करे। अरे चुलबुल के पप्पा, तू तो पूरे जिंदा है। तो चुलबुल के पप्पा, कहाँ चला गए रहे तू? रतियन तो लड़ा रहे हुए नहीं, एक तरह खटिया वटिया बिछाए, मच्छरदनियो लगाए दे रहे हैं। ऐसा बरवा तो हुआ तू हवाई ना करे, ना तू ही रहे, ना खटिया रही। कहाँ चला गए रहे खटिया वटिया लेके? खटिया का हो गया अपन? अरे चुलबुला के माई, पूछ ना का भवा। अरे कौनो सार बहुत बड़ी साजिश रचे रहा हमरे खिलाफ। अरे सार हमें मारे के ताईं बहुत बड़ा प्लान कौनो बनाए रहा। हमें ले जाके सार वहीं काली पहाड़ी के पिछवा जौन जंगलवा बा, वहीं सार हमें फेंक दे रहा। और जब खूब हमरे मसर काटे लागे सारे, तो हमार नींद खुली, तो देखा थई, अरे मोरी माई, जंगले में हई। फिर हमार तो दिमाग खराब होइगा। अरे कौनी खान हुआँ से हम जान बचाए के भागेन। अच्छा तो जीजा, खटियावा का होइगा अपन? हुआँ जंगलवा में खटियावा ना हेरे का जीजा? अरे सड़वाइन खटिया के मारा गोली, हुआँ सारे बाघ वाघ सारे रहा थे, हुआँ से हम जान बचाए के भागेन कि हुआँ खटिया हेरब। लेकिन हाँ, खटिया के पता तो अपने हम लगाए के रहब, चाहे जवन होइ जाए। हम अपने खटिया में चिन्ह लगाए ही, मुड़वारी वाली पावा में करिया कपड़ा बांधे ही, हाँ, सबसे अलग दिखे हो। काऊ कहा भैया, करिया कपड़ा बांधे हा? हाँ, करिया कपड़ा बांधे ही। का बे सुखिया, कहूँ देखे का हमार खटिया? अरे भैया, सबेरवा जब हम आवत रहेन भिनौखवा, तो वह सार पुतैया एक खटिया लेके जात रहा, और मोमा देखेन हम करिया कपड़ा एक ठी लटका रहा। कौन पुतैया सार हमार खटिया लइगा बा बे? कौने ओरिया लइगा बे? कौने ओरिया? अरे भैया, चला बताई, चला तो। अरे चला देखियो, बनवारी सार कौन खटिया तोहार चोरा के लइगा। ओका सारे तो हम यही सोटा सारे गांजी डारब। हाँ, चला देखी तो हो छेदी काका, देखी सार कवन सार इतना बड़ा सार डकैत होइगा कि हमार खटिया सार लइगा, ओका इतनी हिम्मत सारे का, हमसे सार डरा नहीं। हाँ सुखिया, कहाँ देखे रहिस? हाँ भैया, थोड़ी का गवा हुआ वो ही हो रही है। अरे वाह देखा, वाह देखा भैया, वाह सार जात बा, वाह। अरे हाँ, तो ई तो सार हमारे खटिया लेके जात बा। अरे पकड़ सारे, पकड़। अरे सुखी लाला, तो वहरी से घींच तो, छेदी काका, तू वहरी से चला, वहरी से सारे घेच ले, पकड़ा तो सारे जाए ना दिया। हाँ बनवारी भाई, रुक जा, हाँ, हाँ। रुक सारे, रुक। अरे राम हो, अरे मोरी माई, भागा। कहाँ भागत हा सारे? का रे सारे, तैं बनवारी भैया खटिया सारे चोरा के ले जात हइस? अरे भैया। सारे पुतैया, तोर इतनी हिम्मत, सारे हमार खटिया सारे चोराइ के ले जात हइस। चोरावे के बात छोड़ सारे, हमें सारे तो हुआँ जाए काली पहाड़ी सारे फेंक आए रहे। अरे भैया, हम कुछ नहीं किहन। का कहता सारे, कुछ नहीं किया? सारे चोरी करत हा, ऊपर से सारे सीना जोरी। बोल सारे पुतैया, काहे बनवारी भैया खटिया चोराइस? अरे बनवारी भैया, तोहार खटिया हम मजबूरी में चोराए के पड़ा। मजबूरी में? सारे बहना। हाँ भैया, हम सही कहत हई। हमार बुआ आए हैं जलंधर वाली, तो उ हमरे घर में खटिया उटिया ना रहे को खाली, तो हम कहें तोहरे वाला उठा ले चली, फिर दे दिए बिहान। सारे तोहार बुआ आए रही हुए चाहे मौसी, सारे एकदम हमसे कहे तो रहा, सारा उ चोरी करे कौन जरूरत रही? लेकिन सारे हमें तो नहीं लागत है कि ये सब सारे तोरे अकेले बस के काम है। हाँ बनवारी भैया सही कहता हो, ये सार डेढ़ पसली के मरई कहाँ तुमका उठाए पाए। हाँ तो बता सारे पुतैया, यहाँ और कौन कौन शामिल रहा है साजिश में? अरे भाई बतावत है, बतावत है। बता सारे पुतैया, नाहीं तो बे यह सोटा सोटा सारे तुमका ही गांजी डारब। अरे भैया, वो जौन हग्गन पांड़े हैं, जौन पहले प्रधान रहे, हम पहले उन्हीं के लगा गए रहन खटिया मांगे, तो वही कहिन कि खटिया तो ना हमरे, लेकिन तोहार जुगाड़ कैसे कित? तो कहिन चला बनवारी खटिया ले आवा जाए, और उनका जौन है चल के वहीं काली पहाड़ी पीछे वाले जंगल में फेंक आवा जाए। वहाँ बाघ वाघ रहत है, खाए लेइहैं बनवारी, मरी जइहैं, ओकर बाद प्रधनिया हम करब। का बे, ऊ सार हग्गन पड़वा, ऊ सार हमें मारे ताईं साजिश रचे रहा। अब इनका सरऊ हग्गन पड़ाऊ, इनका तो हम सरऊ छोड़ब ना। जात जात भैया वीडियो के लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जा भैया। और जे चैनल पे भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई लिया जा, ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तो।